लागे सजनवा ना। टप टप चुए हमरे पसीनवा, बड़ा नीक लागे सजनवा ना। मैं मुनरी मोर सैया नगीना, बड़ा नीक लागे सजनवा ना। मैं मुनरी मोर सैया नगीना, बड़ा नीक लागे सजनवा ना। लागे अषाढ़ गगन भले गरजे, सावन बहे पवनवा ना। लागे अषाढ़ गगन भले गरजे, सावन बहे पवनवा ना। बड़ा नीक लागे सजनवा ना। मैं मुनरी मोर सैया नगीना, बड़ा नीक लागे सजनवा ना। भादो मास देवा रिमझिम बरसे, हम धना भीगी अंगनवा ना। मैं मुनरी मोर सैया नगीना, बड़ा नीक लागे सजनवा ना। मैं मुनरी मोर सैया नगीना, बड़ा नीक लागे सजनवा ना। मैं मुनरी मोर सैया नगीना, बड़ा नीक लागे सजनवा ना। बहिनी, खेते काम हमार तो ओराई गा, अब ये हुड़हरिया पटावे खाए। अब ललका के आज बैठी बहिनी बैठवावे, बहिनी आज सुकून से चाय पिए के मिला है। नाई तो दादा, सुबह उठ के बासी मुँहे चल जाओ खेते मइहाँ, जाओ वही खेते में दतुइन कुल्ला करो, जाओ जाओ सरान लल्लान चाय पहुँचत रहा 12, 10 बजे, 9 बजे, तब वही पियो बहिनी, चाय पिए के मजा ना आवत रहा। जब बहिनी गरम गरम चहवा रहत है, और चहवा के साथ नमकीन उमकीन हो जाए, तब मजा आ जात है चाय पिए मइहाँ। तो बहिनी, आज तनी सुकून से चाय पिए के मिला है, नहीं तो आज 8-10 दिन से सुकून से चाहवो पिए के नाई मिलल रहा। आज ललका केरे में जाए के धान बैठवावे, अब चाय वाय पी लिया बढ़िया से, तब जाब। बड़की जीजी, अबही बैठी तू चाय पियत हियो? हाँ दखिना, का भवा? अब कुल काम वाम खतम कइ भर ना, त हम कहन कि अब चाहवा पी ली तनी भर। जनता ही हुआ आज 8-10 दिन से एकदम यही में चाय वाय नाई पिए मिलल रहा सुख से, त इसे बैठी हम चाय वाय पिए। अब चाय वाय पिए ललका खेतवा में चले के बैठावे। अरे बड़की जीजी, ललका खेतवा में का जाबो बैठावे? ललकी रतिया से ही बीमार ही, बीमार ही, हॉस्पिटल में भर्ती ही, नाई जान पाई है। आय, हाय रे मरी मैया, हाय रे बहिनी, हम नाई जान पाएन बहिनी, का होइगा ललकी का दादा? हम तो वह कुल काम वाम कइ भेन नहा, जाते रहेन कि जाए ललकी का धनवा आज बैठावे खाए, वह जा रहेन दादा। अरे बड़की जीजी, उल्टी पियत जूड़ी जाड़, आउ ओकरे जैसे कि बीपी बहिनी, बीपी। अरे बड़की जीजी, बीपी एकदम से लो होइ गई, ललकी तो एकदम बेहोश होइ गई रही, बेहोश। अरे बड़ा, तो पानी बरसे रतिया में, को साधन नाई मिला कि मिला हुए। तब मने ई बताओ दादा, तू हमें फोन नाई कर पावत रही, हमहू चली आइत, हमें कौन पता रहा? जब हमार घरे किनारे है तब तू नाई कहबो कि हाँ फोन तार कर दी, जब बगलिए तू रहत ही तब। अरे बड़की जीजी, अब का कही, हमें में को दिमकिया नाई काम करे, अको काम नाई करे, तो उहे कहन ना कि यह जुनिया चलबो, तो खाना वाना बनाई ली, तो चला जा, देख आ जा ललकी का यहाँ, देखा जात आराम भा कि नाई आराम भवा, हॉस्पिटलिया में यहाँ लगे है, भर्ती कराए हैं। नियकियो पूछ पूछ बहिनी, मने ललकी हमरे साथे अपन जीव दे दियत रही। हम बीमार भएन है तौन खाना पानी हमार नादा सानी और फलान धमाक सब काम हमार कर रही ललकी। भला हम ललकी का देखे ना जाबे, हम देखे जाबे बहिनी। तैयार हो बहिनी, चला जाए, तब कब चलबो? हे बड़की जीजी, खबा अबा बनाई ली और सब जने हुए गए बाटे, कल्लू के पापा वापा और सब जने हैं हुए, तब खाना वाना लिहा चली, का खइहैं? हाँ बहिनी, तब हमहू कुछ बनाई ली ललकी करती, कुछ बनाई लियो, फल फूल चला जाई बजरिया मइहाँ लइ लिया जाई, और सारा सामान लइ लिया जाई बजरिया मइहाँ। हाँ बहिनी, चलो दादा, ललकी एकदम से बीमार होई गए, हम तो जानिन नाई परेन हैया परे जाए। ए तो बहिनी, कलिया तरह थकी रहेन, उहे सोवा सुबियर होइगा, हम तनिको नाई जान पायन है। हे बड़की जीजी, तब जाइत है हम, और तू संभर रहो, आए? हाँ दखिना, जाओ बहिनी, जाओ, जाओ, अबे हम संभर होके आइत है तोहरे घरा। तो बहिनी, सवरिया चलबो कि केहू के मोटर वोटर बंधा है? नहीं जीजी, उनका नकुनाहे का गड़िया बंधा है, नकुनाहे के गड़िया से चला जाई, बस पैदल के जाई घामे मइहाँ। चला जी, जौन भाड़ा परी तौन भाड़ा दे दिया जाई। हाँ, हाँ, ठीक कहती दखिना, ठीक कहती, चलो। मैडम जी, अब हमरे ललकी के तबीयत कैसे, अब ठीक ही ना? हाँ आंटी जी, अब तो तबीयत बिल्कुल ठीक है। रात में तो इनका तबीयत बहुत ही ज्यादा खराब था। अब मैंने इंजेक्शन दे दिया है और अब इनको आप 1-2 घंटे बाद घर ले जा सकती हैं। ठीक है मैडम जी, ठीक है। अरे मैडम जी, हमरे तो गई हमार देवरानी, होशिया नाई रहिगा दादा। हम कही कि हमरे ललकी का का होइगा, हम जानी नाई पायन है। बड़की जिज्जी, अब तुमसे हम का बताई, इतना हालत खराब होइ गई रहा, इतना हालत खराब होइ गई रहा कि अब का कही तुमसे। जब रतिया में ना आइत बड़की जिज्जी हमार, तब यह दुनिया हम ना होइत। हमार बिटिया देखत ही कैसे रोआवती बड़की जिज्जी। हमरे मम्मी का होइगा? हमार मम्मी घरे चला। आई ना रो बच्ची, ना रो, तोहरे अम्मी कुछ ना आए भा बच्ची, ठीक आए नहीं, अबे तोहर अम्मी घरे चली है, ना रो लाला। हले ललका जूसा पियो बहिनी, त तनी भर पेटवा में परी अनाज पानी, तब्बे जंगरा होई, न जंगरा लागी ना एकदम से नी। चले तरसबो लियो, तनी भर पियो कौनो मियर। आवाज आते है ना कि ललका खेत में जाके धान बैठावे, तो बहिनी चूरा उरा, मूंगफली और कुल भूजे रहे खूब नीक के। कहना अब ले चला जाई दुपहरिया में यहाँ सुतावा जाई, तब चबावा जाई तीनों चारों जनी मिलके। अब भूजे न है ही से नी। तब अब बहिनी गई लाल दखिनहा, तैसे कहे लागिन, तो हमरे तो अब तुमसे हम काव कही, रामो राम कही थे ललका, रामो राम कही थे ललका कि अब हमरे काव कही, हमरे पैर के तरे जमीन खिसक गा, जमीन। हम कहेन, "दादा, अबही सझवा का आई ही ललकी बताए गई ही कि जिज्जी हमरे खेतवा में चले के काल धान बैठावे।" अरे जुनिया का होई गवा? अरे हम तो हमार होशिये उड़ गा, होश नाई रहि गा हमरे। नीके रहेन जिज्जी, गएन तरकारी भात बनायन, खायन, वल्ली रहेन, ओकरे बाद ई कसकई पेटवा पिरान, ई कसकई पिरान कि जिज्जी का बताया, ई पानी, ई पानी, ई बयार कि अब हम तुमसे का बताई जिज्जी। सब अपने अपने घर मा वल्ला रहे, ना केहू गोहरावत बने ना कुछु। इनही दखिनहा का गोहरायन है तब आई ही। तब कौनो मियर अब का करिन ही, सुखे भैया हमार बहुत मदद किहिन। सुखे भैया ना होते तो हम मर जाइत। अरे काऊ भौजी, तुहू कहा थियो, जब गाँव मा हन तो काम तो लगबे करी, सबसे काम लागत है। हाँ ललका, या दे फल वल लावा गा है टिफिन में, हम खाब बनाए भर लायन है। हम कन के जानी भुखाओ तो खाए लियो। या दे बड़की जीजी नमकीनियो भुजिन है, इहे कुल लेके चला आवा गा है चूरा उरा, खाए पी लियो। और तब लेके चलब घरे, ठिकाई गई दादा, भगवान के नीक बनाए रहे, कहूँ कि भगवान तुम्हें खड़ा कर दीन, नहीं तो जानत ही नान नान तोहरे लड़के रहे, नहीं के देखत। तो मैडम जी, दवाई वाई सब आप दे दियो और बताई दियो, हमें सबका समझाई दियो। अब इन्हें दुइ चार रोज तो लगबे करी ठीक हुअत, इन्हें दवाई पानी और खा पानी हमें सब खवाए बनाए। और इनके लड़के हैं भाई छोटवा, तो वे थोड़ी देख रेख कर पाई हैं। आंटी जी, आप टेंशन मत लीजिए, मैं सारा दवा बना के दे दूंगी आपको, बता भी दूंगी, समझा भी दूंगी। आप दवा टाइम टाइम पे देते रहिएगा और ये आंटी बिल्कुल ही ठीक हो जाएंगी, आपको टेंशन लेने की कोई ज़रूरत नहीं है। अरे डॉक्टर मैडम, तुमसे का कही बहिनी, हमरे सबका तो एकदम हालत खराब होइगा। हमरे सब जनी, तीनों जनी जहाँ जाई थे तहाँ सथवे जाई थे, कौनो काम काज, शादी ब्याह भा और कुछ भा, खेते खरिहाने काम भा, तीनों जनी सथवे रही थे बहिनी। तो जानत ही एक जन के जो साथ बिछड़ जाए तो कितना दुख हुए। तो भगवान के बनाए रहा कि तीनों जन के जोड़ी बना है अबही। भगवान का नीक लागी तौली बर साथे रखिए, नहीं तो एक दिन तो सबका जाही क है। वीडियो देखा ले भैया बहिनी, अगर आप लोग का वीडियो पसंद आवा हुए तो एक लाइक जरूर कर दियो। आप चैनल पर नवा हो तो चैनल का सब्सक्राइब करो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, कमेंट करो। और भैया, आज हमें दखिन ललका का ई तबीयत होइ गई रहा बहुत ज़्यादा खराब। अब आज 10 से 15 रोज से धनवा बैठावा जात है, तभी से खराब होइ गई होई। लेकिन आप सबके दुआ से नी और भगवान के दुआ से नी हमार ललका एकदम ठीक ठाक ही और इन्हें ले जावा जात है घरे। और आप लोग वीडियो ऐसे पूरा देखा करो और वीडियो का आनंद लिया करो। और वीडियो देखे खातिर आप लोग का बहुत बहुत धन्यवाद।